कहाँ रहि गो गबद्दू, आइबो? आइत है हो, आइत है। सुनो, तू आओ मेलाराम। हाँ। लाओ, जतना मनई आयो है, पहला नंबर तो दुई पर्चा सामान है। हाँ, बिल्कुल। हाँ भाई भैया, सौदा तहार निकारित है ना, सौदा तहार निकारित है। और ओकरे बाद में बैठो, तो आधा घंटा बैठो। 50-50 हजार रुपया के सामान लिहन है। हाँ। तो मने तू जौन खायन पियन वह जोड़ लिहो। तो मने रह लियो। का बताई, गजोधर के तो बियाह ठान देहन है। और नकचाय आवा भैया, अब यह हफ्ता जौन हमें टाइम है, हफ्ता का बस जान लो, एक दिन तो है ही है। बस हमें जौन टाइम है, तौन 4 दिन का टाइम है, और 5 दिन, हाँ, एक दिन, 2-3 दिन नेवता हकारी में लाग जाई, और गाले फाथे धरे कुछ काम चल ना पाई, और चली कुछ सर सामान ले बियाहे के। अरे आइस मेहमानी लेके परी जवान कैसी। और हैं? ई मेलाराम आवत हैं हो। ई है अनुभवी गाँव के। ई तनी के परिचय उरिचय ज्यादा है। ला यही से पूछ ली सर सामान। ए भैया मेलाराम। हाँ भैया। अरे तनी हियाँ आओ भैया, हियाँ आओ। हाँ भैया, बताओ। अरे तनी ऐसी बैठो तो। हाँ भैया। बैठो। ई बताओ। बोलो। हाँ, बोलो। अरे अब सी जाने हो तुहूँ गजोधरा के बियाह ठान दीन है। हाँ। और नकचाय आवा हो, मने 3-4 दिना बचा है। अच्छा। हाँ, तो हमरे कहे के मतलब ई रहा कि तू तनी जेवरिया में, हाँ, जाना पहचाना मनई हो। हाँ भैया, चिन्हा जाना तो ही है, तो पहचाना तो सबके निपटवावत हो। हाँ, काहे ना? तो हमरे लड़का कोनो में निपटवाओ। हाँ, निपटवा देंगे। दरअसल बात ई रहा कि बियाह तो ठन गा है। हाँ। और किराना के सामान हमें लेके है दुकानी पे यहाँ। हाँ। तो हमार कहूँ अबहीं तक जैसे परदेसा रह गन, यहाँ रहन नहीं, हाँ। तो कोनो किराना दुकाने वाले से हमार परिचय है यहाँ। तब अगर तहार होए अगर, तो चलते हो हमें कहूँ सामानवा खरीदवाए देते हो, और वैसे जेवरिया खवावे पियावे खाए। हाँ, तो पहचान है भैया दंतारे के यहाँ हमार। दंतारे के यहाँ है? हाँ, हाँ। अरे दंतारे, उ जौन ऐसी अपने रुदापुर गाँव में खोले है? हाँ, हाँ, रुदापुर गाँव में, हाँ, वही ठोवा, जस खड़ंजो बगलिया देनी। है? हाँ। तो मने है परिचय? कस परिचय है? परिचय है भैया, जौन कहबे तो मैं मान ले हैं। मान ले जैसे हैं? तू 20,000 के सामान लिहो है, हाँ। तो वो 10,000 सामान तू उधारे कइ दियो। उधारो सही कहा था? हाँ, हाँ, सही कही थे भैया। तो का कहा था, मने चला जाए? हाँ, हाँ, चलो, चलो। तब यार, पैसा उधार करवा देबो। हाँ, पैसा उधार करे देबी तो जैसे ई ना है, हम साल भर के उधार ना कहिते। जैसे बिहावा हमार बरतिया से हुआ निपट यही, मने ससुरे लड़कवा के। हाँ, हाँ। तो आइब हम बिहाने हिसाब कर देबे। तो ठीक है, और का? है। हाँ, हाँ। तब चला जाए? हाँ, चलो। चलो, तब उठो, आओ, चली। अरे, पहचान चलो, तुम रुको, गड़िया स्टार्ट कर ली। ठीक, और, ठीक, स्टार्ट। और घर के लड़कवन का बुलाई ली कि मने सामानवा उठवाए ली है। हाँ, हाँ, और का लिहा, चलो, वही लागे ले है लगातार, है। हाँ। हाँ, फिर धरे के ना का करे, दौड़ दौड़ आवे, दौड़ दौड़ जाए दुकानी पे। हाँ, बेर बेर दौड़ एक लगातार ले आवा जाए। नहीं, नहीं, वही लागे ले आवा जाए, हाँ, सही बात है। तब चली कि तो गाड़ी स्टार्ट करी। हाँ, चलो, चलो, स्टार्ट करो, चलो। चबिया कहूँ धरन है, देख ली। हाँ, गड़िया के चबिया जेबिया में है। मेलाराम। हाँ भैया। आओ भैया, तनी बैठो। हाँ, चलो भैया। तो घर के लड़कवन का बुलाई ली, बैठाई ली गड़िया पर। हाँ, हाँ, बैठो, तू बैठो, तू बैठो। हाँ, चलो, हम हो रख पाए देबे। ए, रोहितवा रे, अरुणवा। अरे, चल, तनी सामान ले आई रे। चलो, चलो, यही चली। ये हमार अपने ठटारा लटकाए हैं, कब भाव? ऐसी तैसी में तो जेब में धर। बैठो, गाड़ी बैठो। एक जने आगे आओ। हाँ, एक जने आगे आओ, चलो। और उधर से सब मूड़े के सामान लावे के, उधर से तो बैठाए यहाँ चली थे। किराना के सामान लेके आवे के। बैठो। अरे लड़के ले आए हैं। हाँ, ले आओ। चलो। सब बड़ा पे धीमा कर दो तो सामान ना लाए थे। काहे ना, काहे ना? हाँ, तेल ओल है भैया? तेल, अरे तेल टंकी फुल राखी थे। का जानत हो? ये राखत हैं और गाड़ी बैठावे पर जात है इन्हें गाड़ी पर। हाँ। ना? तो चलो उधर से लिहा, चलो उधर से सामान लेके आई है। अरे, ई गबद्दुआ मिल गया हो। हाँ, गबद्दू? हैं? कहाँ रे? अरे यार, तू हारन बजावत हो। मने बहिरहा सुनाई नाहीं परत है। नहीं, नहीं सुनाई परत। कहूँ नाच वाच है भैया, सबे लदा फंदा जात है यार। अरे नाच नाहीं है। हाँ। गजोधर के बिहावा ठाने हन ना। गजोधर के बियाह? हाँ। तब अब की बियाह होके कई डरबो लागत है। तो मेहरारू पाई जाई अब की लागत है। मेहरारू तो पाई जाई। नाच तो बनावे जाता। जौन हम कही थे तवन सुन, नाच नहीं, किराना के सामान लावे जाए। किराना के सामान? हाँ, तनी फुर्सत में हो? बिल्कुल फुर्सत में हन, बताओ काम बोलो। तो तनी किराना के दुकनिया पे चली थे, दंतारे के दुकनिया पे, हाँ, सामान दंतारे किया? हाँ, चल, चल, अरे, बौरहा ना बनो, सुनो। हाँ। और कोई परिचय है उसे? नाहीं है, यानी जौन मेलाराम बताई। उनसे ज्यादा हमार परिचय है दंतारे किया। सही कहा था। अरे का बताई हाल, जवन 10 का दियत है, हाँ। ओका माथ में लगवइबे। हाँ। अब जैसे हम तहार 1,50,000 उधारो करवा सकित है। सही कहा था। अरे अब जैसे 2 लाख के खरीदो, हाँ। तो 50,000 उधार करवा सकित है। तो तनी बैठो गड़िया। तो यहीं पर? हाँ, यहीं बैठो। अरे एरोप्लेन बनाया है। अरे बैठ लो तू बस। अरे यार, कैसा है? बैठो, बैठो। आगे हुआ। बैठो, बैठो, बैठो। चला, चला, बैठ लिया। चलो, लेकिन तो ये तब तक क्या है ना? ये तो हम साथ में लगवाए देबे। ठीक है, ठीक है, हाँ। चलो, तब तक क्या है ना? ये कम लगवाए पाए। तो हमार पहचान ना है दंतारे के। ये कम लगवाए पाए। पट क्या ना? पट क्या ना? ठीक है, चलो, आराम से चलो भैया। चलो, ज्यादा दूर नहीं है यार। हाँ, आ जाओ। हाँ, बस आ गया, पहुँच गया भैया। हाँ, हो। अरे, रोका, रोका हो, रोका हो। यार, देखो, सामान वामान रखा है। सब्जी उब्जी तो धरा है। हाँ। या, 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 दुकनिया हो, या, या, है वाला, देख लो, कतना बड़ी दुकान है, देख लो। दंतारे गोभी, गोभी देख लो, गोभी देखो, पहला गोभी, अबहिन अब्बे मलवा उतरवाई सी। दुकनिया दंतारे के खूब बड़ी होई गई। हल्के में लिहा, हल्के में लिहा हुआ। लाओ, लाओ, तनी देखो, गबद्दू कहो। देख, घर आई थे, घर आई थे। कहाँ गए भैया दंतारे? आई गए? कहाँ रह गो गबद्दू, आई गो? आई थे हो, आई थे। सुनो, हाँ। तू आओ मेलाराम। हाँ। लाओ, जतना मनई आयो है, हाँ। पहला नंबर तो दुई परचक सामान है। हाँ, बिल्कुल है, बिल्कुल है। पहला नंबर इनका हुआ था कि कमला पसंद आवाज हाँ, थी, हाँ, हाँ। और जे लड़किया बिस्कुट खात हैं, उन्हें बिस्कुट खवाई दी। हाँ। हैं? अब ओकरे बाद में तब इन्हें सामान गिनावा जाए हाँ। कि का का हमें चाहिए। हाँ, तो एक काम करो। इन्हें पर्चा पकड़ाई दीन जाए, सुनो। बोल ही नारायण में सबका। हाँ, एक चीज और और सुनो। जौन, हाँ। रेट वेट कुछ लगवा लीन जाए पहले कि मस्त का सामान वामान लिया है। तब अरे तुम ही रेट पूछो, वेट तुम ही जानो, हम रेट नहीं जान। हाँ। रेट वेट तो हम लगवा लेंगे। भैया है। सुनो, तू लोग बैठो, मतिया करो। और गबद्दू, का हाल है? बैठो, बैठो। सुनो। मुर्गा फंसाए ले गन है, कमीशन हमार जाए ना चाहिए। ये इतना मनई कहाँ लेके आए? बक बौरा, चुप रहो, तेज ना बोलो ना, कुल सुन लिया है। हाँ। बिया थान दीनी के भाई। अच्छा, और अच्छा। सामान बहुत लिया है। अच्छा, और एक अच्छा। थोड़ा बहुत कम लगा दी हो। हाँ, अच्छा। अब कमीशन बढ़ाए नहीं हो, जानते हो अपने कौन में हुआ थे मामला। अच्छा। अब रुपया बढ़ाए न हो, अब कमीशन हमार कहूँ ना जाए चाहिए। अच्छा। समझ रहे हो? 10% तो होता है कमीशन। समझ रहे हो आप? अरे मेरी समझ रहे हो? तब मुर्गा फंसाए फंसाए ले ले आई थे, तब ठीक है। हाँ। अब सुनो, हाँ। कुछ मांगी वांगी तो दिहो ना, बड़ा दलिद्दर है। मने का? अरे अब्बा, सबका खवाई, सबके एक रीजन है, सबका खवावत है। अरे तू परेशान हो, जौन देबे तौन जोड़ लेबे। अच्छा, हाँ, यह बात है, तब ठीक है, होशियार रहो अपने लगे। ठीक है, ठीक, ठीक है। तब बतिया कर लिया है। कर लिया बतिया? कर लिया ना, अब जौन मांगे तब मने रेटवा के विषय में बतिया के हाँ, है? रेट जैसे देखो, हाँ। जौन 10 रुपया के, हाँ। ओकर 7-8 में लगवा देबे। हाँ, तब ऐसे लगवाओ कि मने नाजायज पैसा ना खर्च होए। परेशान ना होए। अरे, मने हमरे ऊपर भरोसा नहीं है। तो पर्चा दी? पर्चा दियो, मुंह पर मारो झर्र दे। पर्चा दी थे। हाँ, पर्चा दियो, फट दे निकालो, बताई। पैसवा तनी उधार बाढ़ी वाला बतिया कैली हो। तू का बात का करे? ना जान लो, आपन दुकान है, आपन दुकान। देखो, दुई पर्चा के सामान है, याद है, दुई पर्चा, यह दुई पर्चा निकारे के सामान। अच्छा, तो ठीक है। जाओ, उन्हीं खवाले कह दो, सब सामान निकाल बांध दो। अताना सामान है भैया, देख लियो, दुई परचम है। हाँ, सामान तो बहुत है। बहुत सामान है ना, कमीशन बहुत मिली है, बहुत कमीशन मिली। तो कमीशन में परेशान हो, पहले सौदवा नहीं देखाई दे। अच्छा, देख लो, देख लो। तो खेपई भाई शादी ठाने हो? गजोधरा के अपने बियाह ठाने हम। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो खेपई भैया बहुत बड़ा पूछाव किया हो, का बात है? अब ऐसी दुई चार मौजा जौन है, सब नेवते हन, ऐसे कि हम रहित है परिवार बा परदेस। तो काहे के मतलब है, कब्बो कोई के हाथ चार मनई के हम धोवाए नहीं पाए नहीं। तो अब यही बियाहे में यहाँ सब हम सबके हाथ धोवाए दी, सब खाए पी ले हमरे खिया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो हम जैसे हमें देखी थे कि 5-6 हजार मनई के राशन है। हाँ। हैं? हाँ। हाँ, हाँ, अब की ये रात रहे परदेस। हाँ, हाँ। तो सोचत है हाँ, हाँ। कि हम आयन है तो खवाए दी, कई साल हो जाना है खवाए पे ना, ब्याह ही ठाना ना, कुछ ठाना। हाँ, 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 हाँ। तो अब की लड़के के ब्याह ठाना है, एक के लड़का है। मने वाले हाँ। छाटीना खाली फॉर्च्यून लिखे हैं। अब ओकरे बाद में दो कलेक्टर हाँ, कड़ू पियन लिखा है। तब ना का कहा जात है? कलेक्टर आवत है। कलेक्टर, कलेक्टर कलेक्टर। आवत है, खुला क्या रहा? दो बोरा अरहरी दाल है और एक बोरी मटरो दाल ही है। अब सुनो, हाँ। पूछो, ऐसुइया ले आई, तो आपन पहले पूछ लो ऐसुइया। वाह, ऐसुइया हमार तो लेबे करी है। का पता ना ले तब का कह लेबो? हमार आई जमार लेत है, तू कहत हो ऐसुइया खेपई ने ले। का बात करत हो? तब बाबू नहीं पूछी था, एक लड़का नहीं पूछी था, गजब है। पूछे दे। अब खेपई भाई जो है के ने मैदा एक बोरी लिखा है। तो मैदा तंदूरी रोटियां ना बनवावे के? अच्छा, तंदूरी अंदूरी सब है, हाँ? हाँ, तंदूरी। टूटी पड़ियो, टूटी पड़ियो। खाइयो चाह पी के तंदूरी। अच्छा, तो ठीक है, सौदा तो हम बांधित है। भैया। हाँ। हमरे कहे के मतलब है, हाँ, हाँ। रेट चाहे तनी 1-2 रुपया जाकड़ लाग जाए, अच्छा। लेकिन हमें सामान एकदम कंपनी टू कंपनी पकड़ के दियो, क्योंकि हम परदेस शहर रहे वाले होई मनई, और हमें सब जानकारी है। हम दिक्कत काहे लेत हो तू यार, हम सामान वाली नाहीं है। हाँ, ठीक है, ठीक, ठीक। सबसे बढ़िया तेल। तब तू भाई भैया, सौदा तहार निकारित है ना, सौदा तहार निकारित है, और ओकरे बाद में हम बैठो, त आधा घंटा बैठो। तो तनी सुनो। हाँ। हम तनी दुइ चार मनई जेका सथवा लायन है। हाँ, हाँ, हाँ। तो तनी इतना सामान लीत है तो कमला पसंद वसंद खवाए दो कि सब खुश रहे। अरे ठीक है, कमला खवाए दीत है भाई, लियो, कमला ना खवाइबे। ठीक है, तो कमला खवाए दीत है, कमला लियो, कमला खवाए दो सबका। अपन होशियार रहो। लियो कमला खाओ, कमला लियो, खाओ सबे, लियो कमला खाओ, मैं कमला खाओ। एके जर्दवा नाहीं दिहो। अरे दीत है, जर्दा भी दीत है, जर्दा भी दीत है। जर्दा होय कि तमाकू होय? अरे भाई तमाकू नहीं। लो भैया, खाओ कमला पसंद। अरे बांट दो, बांट दो। लो भैया, खाओ कमला पसंद। गबद्दू, तुहूँ खाबो कमला पसंद? हम नाहीं खाई थे कमला पसंद। तब तू का खात हो? ला धइ ले, हमार मेहरारू खाई ले, ला। मेहररुआ खाती? मेहरारुआ तो खाता ही दलिद्दर ही कहा, पूरा दुकनिया साफ है, कमला पसंद खाओ। तब लियो। 80 रुपये वाला दी थे मंगावे खातिर। ले, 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 तो पकड़ो, पकड़ो। भाई ले, मेहरारू के दिया, खाई ले। ठीक है, ठीक है। सुनो, सामान तू पैक कराओ, हम कमला पसंद निकालो, जल्दी से निकालो हो, सामान निकालो, बताई। ले दादा, दू हावर धरो सौदा। धरी था, धरी। हाँ, धरा करो। जो, अरे, मने सर सामान हो, वो हावर धरो। और सुनो, ये तहार पतरी हुए, बाफर पतरी हुए, बाफर। हाँ। ले गबद्दू, मर मसाला हावर धरो। धरी था, धरी। हमार मसाला धरो। देख लियो अपन सामान, हाँ। नहीं है, सब देखा। हाँ, हाँ, है, है। मर मसाला धरो। और जौन है, 5 किलो नमकीनो लिखाए हो। भाई का सब भाई का वही। धरो, ऐसी पैक करवाओ सामान। हाँ, हाँ भैया, नंबर 1 सामान दिहो, बहुत खास आदमी हो है। मने वाले नंबर 1 सामान का तो हमरे जो है सारा मर मसाला हाँ, तो हम जाने MDHA के बांध दीन है। हाँ, ठीक है। मने वाले ला भैया, का बताओ। एक सामान और रह गया, निकाल दे, बस हो जाए सब। का जा? ना, हाँ, कुछ कहत रहे, एक ठो बचत है। हाँ, हाँ। हाँ, लिखा है यार? नहीं, नहीं, कुछ कहत रहे हो। रिफाइंडिया का तेलवा। हाँ, हाँ, हाँ। रिफाइंड तेलवा। हाँ। चलो, कब गोदामे में से उठवा दियो। हाँ, परेशान ना हो, चाबी ली था, बस सब फाइनल हो जाए, तब गोदाम में से उठवा दी था। कड़ुक तेल, रिफाइंड तेल, हाँ, हाँ। और तार गिलास के गत्ता उठवा दी था। ठीक है? ठीक है, ठीक है। हाँ, सौदा सब होइगा। हिसाब करो फट से। हिसाब हम करित है, हिसाब करित है, हिसाब करित है। भैया, सुनो तनी, हमरे कहे के मतलब है, जब तक तू हिसबा बनाओ, तब तक तनी एक पाव नमकीनिया दे दो, चबावा जाए इसी बैठ के। अच्छा, नमकीन दीत है, परेशान ना हो। पहले तो हिसबवा कर लो, तो ऊपर दियो यार। चल जल्दी से भाग गए, ऐसी बहुत दरिद्र। मने ये बताओ, ये सब तो हमने देखी थे, 500 के सौदा खाई चुके हैं। तो मैं खइहैं, देवा करबो तो और खइहैं, जोड़े अइहैं ना 1 रुपया। ना दिहो नमकीन, नमकीन ना दिहो, ना घाटा होई तोहरा। नाही, नाही भैया, दे दो नमकीन, अब हम जोड़े लियो, जान थोड़े दे हैं। तो नमकीन भी तौले दीत है, जाओ सब बैठ के खाओ, और तार सौदा होइगा, हम हर हिसाब बनाए दी। हाँ, हाँ, ठीक है, तौले कमो चबावा जाए। हाँ, ले नमकीन। तौले का अपन। ले जाओ, वहाँ बैठ के आपन चबाओ, तौले हिसाब बनाई थे हम। हिसाब बनावा। ले भैया, तौले नमकीन चबाओ। लाओ, लाओ। तोरे हिसाब तहार बनाओ। तनी तू अपन इधर जोड़ा बताई फट फट। हाँ, हिसाब में तेरे को थोड़े गड़बड़ी ना पड़ी। चाप के जोड़ लियो, चाप के जोड़ लियो। देखो, यहमें ना बोलो कि खेपई शंका हो जाए। ना, ना। लेकिन हमें के बदलो को कुछ शंका लागत है, देखो। का भा हो मेला राम? ए, देखा तो कुछ सलाह लगभग में हमें लागत है, अंदाज से जान पड़त है, करत है। का हम नाहीं समझ पावा, तू सही बताओ। कुछ हमें लागत है कि ज्यादा भाव जोड़इबे है वो। ज्यादा भाव? हाँ, दमवा ज्यादा लगइबे है। तो तनी यार, तू हिसाब हमें लागत है कमीशन वमीशन तो नहीं। वैसे ना, तू जाओ, अपना खड़ा रहो। हाँ, हाँ, हम जाओ, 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 जाओ। रहा, तो तू चबाओ नमकीन। ठीक है, ठीक। जोड़ो, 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 फट। जोड़ तो गा, जोड़ तो गा। ये हमें बना है 24,000 और ये हमें बना है 23,000। तो 24 और 23 कितना हुआ था? 24, 23, 47,000। 47,563 रुपया बना है। और सुनो, और 600 रुपये तू सामान सब तेरह जने खाए हो, ठीक है? तो 47,563 और 600 और जोड़ लो। मने तू अतना सामान लेन, वह 600 रुपया जोड़े, जौन खाएन पियन वह? 600 रुपया जौन खाए पियो और 47,563, ठीक है? 50-50 हजार रुपया के सामान लिहन है। हाँ। तो मने तू जौन खायन पियन वह जोड़ लिहो। तो मने बस लियो, वह में पैसा ना आवत, लागत है भैया। गबद्दू तू, मेलाराम, तू का कह के लाए रहा हो? तू 50 मनई के लेके चला, सबका हियाँ पूछाओ किया रहो, नमकीन खवाई दो, कमला खवाई दो, और जौन है सिगरेट पियाई दो, तो वके पैसा नहीं लागत है। और हाँ ना बना, अब देखा था, तुम्हें सबका ठुसाया और ठुसाया, तो वो कहाँ जाई वो अपने हम तो जोड़ी, कोई घर से थोड़ी ना दे दे यार सामान। तो 50,000 का सामान लेने में ना फायदा ना पैसा। अतना फायदा थोड़ी पा जाए, 500-600 रुपया फायदा पा जाए, सबका खवाया, खवाया। मुनासिब रेट जोड़े ना, ओकरे बाद में जो सामान 10 के रहा का 8 के लगवा देन, अब नफा में ऐसे उनके ना काटो भैया, अब इनके मन भैया जस करे, अब हम का कह दी, अब घटाएन जौन घटाएन, अभी ये तू बिजना निपटो, हम नहीं जानी। अब निपटे का है, कह दो 48,000 रुपया गिने। अब हम का करी, गिना, अब तू ही गिनावे खुद। नहीं, गबद्दू। हाँ। कि जाओ तो ये 600 रुपया वह का ना जोरी है। हाँ। तो इनके यहाँ सामान लेब। हाँ। और नहीं तो सामान ही ना लेब। चलो, लेबा ना करो सामान ही इनके यहाँ। ना लेब। ना लेब। हाँ, ये का समझे, मने 50-50 हजार रुपया के सामान लिया गा, कम से कम ओमा 6-7 हजार रुपया तो बचाई लिहिन होई। बचाई तो लिहिन होई है, बिल्कुल पक्का है। मने सुनो गबद्दू, सौदा सब निकाल दीन है। हाँ, हाँ, हाँ। अब सुनो, जौन खाइन पियाइन ही सबका, वह पैसा लेब, 48,000 लेब, ठीक है? अच्छा। हाँ, 48,000 लेबे और पैसा दियो, ओकरे बाद सौदा तहार धरवाई हम, ठीक है? और हम छोड़ ना पाए, 600 रुपया खाइन, 600 रुपया छोड़ ना पाए। ठीक है, बस तू तहार कमीशन गवा। तो सुनो, हाँ। अगर चलो ठीक है, जोड़ ले हैं, तब की तो 2-4-10 हजार रुपया साल उधारे करवा दे। साल उधारे? हाँ। अब भैया बात कर लो, सामान्य है तोहरे, अब साल का एक देखा, 1-2 महीना के बात करे और 1-2 महीना के बात करे ना, तू साल भर कहा था यार। तो कितना दिन के उधार कर दे, पूछो इनसे। उधार कितना दिन के करबो? मने कई रुपया उधार करे के? कितना उधार करे के? अब इनका 20,000 के गड्डी लायन है, दे दी। बहुत रुपया उधार करे के। या, 28,000 उधार करे के। ना हो पाए उधार, उधार ना हो पाए। का होई? रुपया हमें ना देखा, बहुत रुपया सब धरे रहे थे। अभी किरानसी लेके आए ना। किरानसी की नहीं कोनो बात है, रुपया अब भाई, सीला ना खुला है, या देख लो, लबाड़ चढ़ा है। बाकी साकी होई ना पाई। हाँ, हाँ। 48,000 देख पड़ी, ठीक है? ये दिक्कत है। हाँ। कहा लोग का यही मेर क्रेडिट बना है, दोनों अरे, क्रेडिट के मारा गोली, जब तू बैठा है, आपका धुसाया होता बहने, जब 500-600 रुपया क्या भारी? अरे यार, वो हाउ तो जोड़वा दिया ना, हम खाली उधरवा के बतिया अरे, तो मैंने 2 महीने उधार हो ना पाए। साल भर एक उधारी मांगा था मैंने, वालियो, साल भर कोई उधार दे पाई? साल भर ना, 2-3 महीने में दे देबे हो। ना, 2-3 महीने कम उधार ना देत है। तब चलो, तोरे यहाँ सामान ना लेब। सौदा ना लेबा? ना लेब सौदा। अच्छा? हाँ, ना लेब। लो अपन सौदा, धई लो, जाओ। भैया दंतारे, अरे जानत ना है। पैसा कमात है परदेस। अब पैसा तहार 2-3 महीना में कहा था तो फरार ना है, दे दी। हाँ। अब हम तो कहते कि दे दो सामान। हाँ। हाँ, पैसा की नहीं दिक्कत लियो। तो गबद्दी मेलाराम, इनसे भैया बात कराओ, अगर इनके ई गड्डी किस्मत में होई, तो तब तो ये पाई जाई। अब भैया का पता, उधार करबो हो, उधार करबो? उधार हो ना पाई। और ठीक, सुन लो, 48,000 रुपया देव और सौदा सब उठाओ, कंपनी पकड़ के सौदा सब दीन है, का जान लो। अब भैया हम ना जानी। अर्जुन के तेल मर मसाला सब MDHA का, अशोक का, अशोक और गोल्डी का हल्दी धनिया दिया हन, तो मैंने बताओ, इन्हें उधार कर पाई हम, उधार होए ना पाई। भाई, सामाना तो तोहार नंबर एक रहते हैं भैया। सामान हमार नंबर एक है। और एक काम करो, गबद्दू, मने यही में गहकी लावा तो उधारी बाहरी करो। का पता रहा कि इतना दलिद्दर निकल जाए। तो नगद का करवा, दोनों जन? नगद करवा। ई कही थे कि दादा, कुछ नहीं, आपस, हाँ। तब का काथो लेबो कि चला जाए घरे? तो उधार न करिए तो ना ले पाइब सामान। भाग चलो घरे। तो सुनो, ये देख, दुकान है यार। सुनो, सुनो, सुनो। हाँ। चलो तनी उधरिया कुछ सलाह मशविरा कर लीन जाए, तब आवा जाए, देखा जाए। हाँ, हाँ, चलो, चलो। पड़ता आई तो ले लीन जाए सामानवा। हाँ? हाँ, जोड़ गाड़ ले, चलो। सुनो, ऐसी हो। हमरे कहे के मतलब ई रहा हाँ। कि 500-600 रुपए की एक खवाइन पियाई दीन ही। हाँ, हाँ, तो खवाइबे की नहीं। अब अलगवा जहाँ चलबो सामान वाले, हाँ। वो 500-600 के खवाइन है। हाँ, वो खावा हाँ, हाँ, खावा जाई हो। खावा जाई कि नहीं? हाँ, वो खावा नहीं तो जाबे। चलो, वो ले ऐसे करा जाए। हाँ। और सामान तो अबहीं एक दुइ दिन का टाइम हइये है। हाँ, बस रुपया है, हाँ भाई, पैसा 3-4 रोज के टाइम है। देखो, घरे बैठे काम होइ जाई रुपया। हाँ। तब भैया दंतारे, हाँ। तब जाइत है हम, 2 दिन बाद आइब, तब जब सलाह मशविरा करबे अपने घरे। अच्छा। हाँ, तो अगर नगद होई, हाँ, हाँ। तो नगद आइके ले जाबे, नहीं उधार तो तू देबे ना करबो। ना, उधार तो ना। अब हमरे उधार होई तब अलग कहूँ देखब। ठीक है? हाँ, जाओ तब। ठीक है, जाओ। हाँ, जाइत है तब। 3-4 रोज है। और तब चला, चलो भाई। इनके करम किस्मत मा ई गड्डी लिखा नाहीं रहा। नहीं लिखा रहा, नहीं तो सामान ले लिया। हाँ, सामान। चलो। बड़े मनहूस गिराहक आ जात है। मने बताओ, मशवरा मिले है वहीं अतने सौदा खातिर। हम जानित है ये चतुरई किहाँ रहे उधारी ले खातिर। अब ओकरे बाद जब उधारी नाहीं दीन तो अब कहत हैं कि और कहूँ देख ले। जाए दो, जाए दो, चाहे जहाँ जहाँ पैसा देक परी, जाए दो, जाए दो। 600 रुपया तो खाइन गए, 600 रुपया। अच्छा, वाका कौनो मेरे हर बार तब इनका हम देखब, अइहे रुपया काट लेब, छोड़ब ना। जाए दो।